बड़का जिज्जी, क्या सा बहुत मन मारे बैठी है? आवा हो ललका बहिनी, आवा। कहाँ बहिरी आए परिउ? अरे जिज्जी, खाना बनावत रहे जिज्जी, जानी जिज्जी, गैसिया होइ गए बा खतम। पैसा ना है बा, मेरे भरा ना पन, तो ही चूल्हे बनावत रहे खाना। मारे गर्मी के, मारे गर्मी, एकदम जीव अकुलाए ग रहा जानियो। तो हम कहन ला भरवा तिनची जुड़ाई उड़ाई ली। तो देखेन बैठी रहू तू, तो हम कहन लावा चली तिनची जिज्जिन के लगा दुइ चार गाल बतियाउबो करब, वैसे जुड़ाई लेबे। भले किहू चली आओ बहिनी, तो खड़ी का हा? आवा बैठा, आवा बैठा, बतलावा जाए कुछ। ए जिज्जी, तो केस बैठी है? खाना वाना ना बनावे के बाटे? अरे जिज्जी, बिजुलिया तो बा, तो काहे ना बलफा वलफा जलाए है, अंधेरा में बैठी है ऐसे? अरे ललका बहिनी, इहे तो जरनिये बाटे। कुल गा है टिबुलिया पे हुआ, जहाँ गोरुआ बांधा जाते सरियावा बाटे। अब वहीं एको मिला लौट के उबे ना किहिन। एक मारा हम बैठी है वैसे। और जानती है बहिनी, और हम बोर्ड वोर्ड कुछ छुए जानित ना है। और तार वार हमरे बड़ी लागत है डरी। और जब उन्हन अब्बे अइहें, उहे लखत है कि आवे, तो बलफा वलफा जलावे, तो खाना वाना बनाई। अरे जा जिज्जी, अरे बोर्डवा मा से बटनिये तो टीपे के बा, हमें डराए वाली कौन बात बे? अरे ललका बहिनी, नाही ललका बहिनी, अरे हम एतना हम डराई थी, एतना डराई थी कि का बताई तुमसे। एक दाई हम चक्कर में पड़ी गए रहे हुए, तब से हमें उ दिन भूलत ना है। तब से बिजुली चाहे रहे और चाहे ना रहे, चाहे घर में अंधियार रहे और चाहे हम राती 10 बजे खाना बनाई, लेकिन हम बल्ब जलाए ना सकित। अरे जा ये जिज्जी, तू जवन बात की, अरे नीन नीन गेदहरा आजकल बोर्डे मा से बल्ब जला लिया थे बटन टीप के, आ तू इतना डरात हो? जा ये जिज्जी। जा ललका बहिनी, तोहरे हंसी आवत बाटे, आ जानी बिजुली के नाव सुन के हमार सिट्टी पिट्टी गुम हो जात है। अरे जा जिज्जी, काहे कहो? का बताई ललका बहिनी, 3 साल होत बा जब ये घरा बना रहा हमार नौका। का तुमसे बतौबे करी, उहे घरा बना रहा, तो दीपावली आ रही है, तो हम कहन कि हे ननकुआ, सबके जुगनाही बत्ती लगावत हिन छता पे, तहूँ जलाए आओ। तो बहिनी मंगायो, और मंगायो, और कहन कि तरवा जोर लगावा जाए, जानियो, अब उहे लगावत रहन, और उ गवा तार लगावे बोर्डवा में वही, और हम हथवा मुका लपेट के ऐसे कहन कि ऐसे लपेट लपेट लाओ, छता भरे फैलाई। आ जानी बहिनी, वही हथवा में लपेटे रहन है ऐसे ऐसे। तो झिनकुआ काव कहत बा, "हे अम्मा, हे अम्मा, अब्बे तोहरे हथवा में बत्ती जले।" जानी बहिनी, अब बहिनी हमें काव पता कि काव हो जाए। अरे जिज्जी, तो वसे काव भवा, वसे थोड़ा कुछ भवा होए। अरे जा ये ललका, उ दहिजरा का पूत कहिस कि अम्मा अब्बे तोरे हथवा में बत्ती जले, और हमका जानी का हुआ कुछ होए, और गवा उ बोर्डवा में तरवा लगाए दिहिस। अब बहिनी, जवन मेर हमरे हथवा में, आ तरवा वही रहा, कहूँ रहा कटा, जानू, और हम जानी ना पायो। आ जवन मेर झटकिस बहिनी कि खड़ा गिरे उताने हम पट्ट से। तो हमार बिटिया ही खड़ी रही, दौरी, कहिस हो देखा, हो देखा, अम्मा का होइगा। और जैसे हमका पकड़िस, तैसे उहो उल्टी गए। अरे जा ये जिज्जी, तब का भा जिज्जी? अरे ललका बहिनी ना पूछा, ऊ पटकाई पटके रही बिजुलिया कि तुमसे का बताई हम। फुरे हो जिज्जी। अरे जा ये ललका बहिनी, जवन दशा भरी तुमसे का बताई। आ हमारे झंगुआ जवन बा, ऊ भगवती काटा, ऊ का सोचत बा कि मारे खुशी के मारे हम लोटत हई। अरे दैया रे दैया, जा हो जिज्जी, तब का भा जिज्जी? अरे होए का बहिनी, तब इहे जान लिया कि वह हमार बड़की बिटिया वही खड़ी रही। तो उ कहिस कि अरे भगवती काटे तरवा निकार, अम्मा के बिजुली मार देहे बा। अरे भल होए जिज्जी कि उ जान गए हैं। अरे हाँ बहिनी, तब इहे जान लिया कि जल्दी जल्दी बोर्डे मा से तार निकारिस, तब कहूँ जाए के बिजुली छोड़िस हमरे सबका। हाँ जिज्जी, वो तो कहा भगवान सोच रहे, भगवान खिया कुछ बिगाड़े ना रहू, जाना कुछ भवा ना, बच गए सही सलामत। हाँ ललका बहिनी, तब्बे से जानी, तब्बे से हम बिजुली से बहुत सावधान रही थी। अरे हाँ जिज्जी, सही कहू जिज्जी, बिजली उजली ऐसन चीज होबे करे कि उसे बहुत सावधानी बरते के परत है। जानती है, देखती है जिज्जी, कितना जगह कितना कितना दुर्घटना हो जात है, तार गिर जाए और कुछ हो जाए, दुनिया भर के तो सुनाई परत है। हाँ हो ललका बहिनी, सावधानी बहुत जरूरी है ये बाटे। अरे ललका बहिनी, तब्बे से वो दिन हमका भूलत नाय। आ जानी बहिनी, जब कब्बो हम अकेले में बैठी रही थी ना, तो जब हंसाए जाई थी ना वह बतिया, तो हमरे झूरे हंसी आवत, ये जान लियो। अरे कहती है जिज्जी, अरे जिज्जी, अबहीं के हंसी तो तिनची नीक लागी। हाँ हो ललका बहिनी, ई सब तो हुआ जावा करत है जानू। और अपने सबका इहे चाहबे करी कि अपन थोरन में खुशी रहा जाए, हंसत मुस्कुरावा करत रहा जाए। अरे ललका बहिनी, अबहीं के मूड फ्रेश होइ गवा, इहे जान लिया। तो बहिनी, अबहीं हमें खाना वाना नाहीं बनाए बाटे, और तुहू आइ गए हो मौके से, तो एक आध गवनई सुनाइ नाहीं देतू? अरे जा ये जीजी, तोहरा मूड बहुत जल्दी रंगीन होइ जात है। अच्छा चला, लिया चला सुनाइ देत है गवनैया तुमका। कान्हा बकैया से, कान्हा बकैया से, चले पग चार हो मथनिया से डोरी थामे, हो मथनिया के डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे, नंद कुमार हो मथनिया के डोरी थामे। आधी आधी रात चंदा मामा के बोलावेला, हंस मुस्काए माँ यशोदा के रिझावेला, हंस मुस्काए माँ यशोदा के रिझावेला। नंद बाबा व्याकुल भइले, नंद बाबा व्याकुल भइले, लेहले अकवार हो मथनिया से डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे, नंद कुमार हो मथनिया के डोरी थामे। कान्हा बकैया से, कान्हा बकैया से, चले पग चार हो मथनिया के डोरी थामे, जय हो मथनिया के डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे। यमुना किनारे श्याम गैया चरावेला, वृंदावन सखी संग रास रचावेला। यमुना किनारे श्याम गैया चरावेला, वृंदावन सखी संग रास रचावेला। बंसी की धुन सुन, बंसी की धुन सुन, छाई बहार हो मथनिया के डोरी थामे, मथनिया के डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे। अरे ललका बहिनी, मारे जीव खुश कइ दिउ हमार। चला ए ललका बहिनी, अब चलत है, इहे तोहार गवनई सीखब और गाय गाय खाना बनाउब। हाँ ललका जिज्जी, चली अब हमहू चली, ननको बप्पा आए हुइहैं, खाना वाना दी खाए वाए का, नहीं कहिहैं कहाँ चली गए। अरे भैया, लखत का भया, अगर गनवा पसंद आए होए तो ऐसे खूब बढ़िया नीक नीक गाना सुने के ताई चैनल को हमें सब्सक्राइब कर लिया जाए। और हाँ भैया, यही लागे वीडियो का लाइक, शेयर और कमेंटो कर दिया जाए।